दुई तल्ला के ऊपर गोरिया माजे बरतनवा, दुई तल्ला के ऊपर गोरिया माजे बरतनवा, काहे नाही लइ जाते मुरहवा गवनवा, काहे नाही लइ जाते मुरहवा गवनवा। एक दिन बोलउतू माई अपने बहनवा, हाँ अपने बहनवा, पकड़ के लतियाइत उनके माई के समानवा, पकड़ के लतियाइत उनके माई के समानवा। दुई तल्ला के ऊपर गोरिया माजे बरतनवा, काहे नाई लइ जाते मुरहवा तू गवनवा। एक दिन बोलउतू भौजी अपने बहनवा, हाँ अपने बहनवा, पकड़ के लतियाइत उनके दीदी के समानवा, पकड़ के लतियाइत उनके दीदी के समानवा। दुई तल्ला के ऊपर गोरिया माजे बरतनवा, दुई तल्ला के ऊपर गोरिया माजे बरतनवा। एक दिन बोलउतू दीदी अपने बहनवा, हाँ अपने बहनवा, पकड़ के लतियाइत उनके भैया के समानवा, पकड़ के लतियाइत उनके भैया के समानवा। दुई तल्ला के ऊपर गोरिया माजे बरतनवा, दुई तल्ला के ऊपर गोरिया माजे बरतनवा, काहे नाई लइ जाते मुरहवा गवनवा, काहे नाही लइ जाते मुरहवा गवनवा। ए खेत गए ससुर बाजार गई सास, अरे खेत गए ससुर बाजार गई सास, अकेले हूँ घर में तू आज बालमा, अकेले हूँ घर में तू आज सजना। का कही भैया बाबू लोग, हमें लीपे के बड़ा शौक रहत है। हमार मन कहत है हमेशा लीपबे करी, अपन घर चकाचक करे रही, लकालक करे रही, धमाधम करे रही। हाँ, तो भैया बाबू लोग, आ जनते नाई, जानत हो, नात रिश्तेदार आवत हिन तो घर चमचमाए रहे चाही, तबे तो यही इनके पतोहिया बड़ी इज्जतदार हो। घर बड़ा साफ सफाई रखे के चाही। तो भैया बाबू लोग, यही नाते दूसरिया तीसरिया हम रोज लीपा करीला। हाँ, अब बूढ़ा बूढ़ा हमार राम जाने देख के जर जानी। हाँ, कहती ही का गोबर गोबर वाले से लीपाते हैं, नाही तो घिना लागत बा। मने हो देखा दादा, उनसे, उनके बादी में हम हई, हमरे घिन ही नहीं लगत। बुढ़ंचे को जमाना में लोटत रही गोबर में, अब आ घिना लागत बन्ने। आ का कही भैया बाबू लोग, ऐसन दुई देवरान पाई गई ना कि कब्बो कब्बो हमें सुखी नाई रही हैं दोनों भतरा काटिन। हाँ, उन्हन के अपना शौक सिंगार से नाई छुट्टी पई है, तब का साफ सफाई करिए, उन्हन अपने देह की साफ सफाई करत हैं, घर दुआर नाही, मने चार मनई देखे तो खुश होइ जा घर दुआर देख के, हैं। मने सब ओन्ने देख के खुश होई भतरा काटा लोगन के। ई का लोले लाल के नानी, एकरा अलावा और कोनो तुहे काम धंधा नाई बाटे, हैं? घर लीप, घर लिपिए हैं, ला तो बेटवा भय बाटे, सुहर गवैया, हाँ, लीप के घर, हैं? जा, जा, आ जा बूढ़ा, तू तो और है भला भन है के निहायते है एकदम, मने तुहे और बतावे के चाही कि या पतोहन से कि या पतोहा वतोहा घर सफाई करा, लीप लाप ढारे, हैं? तू तो जवन में रहे बूढ़ा, तू तो जवन में रहो दादा, जा, मने तोरे अंदर स्वच्छता नाई बा, हाँ, सफाई तोहरे अंदर नाई बा, बुढ़ंचा हो, खाली छिछिया लद्दर कइके धई देबू, हाँ। मने तुम्हें खुश होए के चाही कि हमार पतोहिया देखा लीपत या पढ़ लिख के, हाँ, लेकिन तोहरे दिल में खुशी नाई रहत बूढ़ा हो, चाहे हम अपन करेजवा निकाल के धई दी ना, तो तुम्हें खुशी नाई मिली। आ लोला ला के नानी ये लीप के ना पूरा जगह लूट ली, हाँ, पूरा जगह लूट ली, सास के एक गिलास पानी के देवई है नाई, आ घर सफाई के जग लूटत है, हाँ, माई हमार। ये बूढ़ा, ई मनाओ ना खुशी कि मतलब इतना सुंदर पतोह पाए गए कि घर दुआर साफ सफाई करत है, लीपत ऊपत है, हाँ? ऐसे बिना बिछावे सोए जाबू बूढ़ा हो, हाँ? लेकिन तोहरे कोनो चीज देखात है, उहे ललकी देखना या ललकी देखने है। आ हमार कमवा तुहे नाई लौकात बूढ़ा हो, हाँ? तू हमें ठावे देखे जरी आऊ, हाँ, ठावे जर जाते बूढ़ा हो। काई का भगवान तुहे खाए के पैदा करे हन कि निक के मने मन के तू देख देख जरबू, अब करके मने मन से तुहे आनंद मिली जा बूढ़ा टूढ़ा, ये सब में सास भगवान केहू सास दुश्मन के भी ना दे ऐसन सास। अब बूढ़ा का कहत रहो सोहर गवाइबू? अरे सोहर नाई गवाई, बूढ़ा लीपत है ना, ऑर्केस्ट्रा करब भाई, ऑर्केस्ट्रा। तोहर तीनों बिटियवन के तकथैया नाच खड़ी करब, हाँ। आ गौवा भर के बोलाइब, खियाइब, ये देखाइब, जानी बूढ़ा कि नाई। हे भतरा काटी, हे लोला लाल के नानी, ते अपने बहिनी के बोलावे के ले, ते अपने महतारी के बोलावे नचवा रे, हाँ? तोहन कोई मिली ना, का हमरे बिटिया गरियावत रहे, हाँ? का हमरे बिटिया कहत है? ललका जिज्जी देखत हुआ बूढ़ा तमाशा देख लिया, बड़की जिज्जी बूढ़ा में झगड़ा ही बड़ा मजा आवत हो देखे में। सही कहत है रे, देखो ना, ये जो बुढ़िया में बड़की जिज्जी में झगड़ा होता ना, तो राम जाने तमाशा देखे में बड़ा मजा आवत है ये। कहत है जा अपने पतोह से गोड़ ओड़ दबुआ ठीक बाटे, और बीच में से हट, हटा, ई हटा, पूर भगे ना, वो पहटब जाती लिपे, हैं? नाहीं तो बीच में एक अड़ंगा डाल देते, बूढ़ा हमार खून खौल जाता, हाँ, बूढ़ा टूढ़ा नहीं के। हाँ, जा तो है गोड़ दबुआ, हाँ, जा तो गोड़ दबुआ, का बैठ के गोबर सूंघा हुआ? भतरा काटो नहीं के, हाँ? आई हमसे जबान लड़ावे, जबनिया काट के फेंक देब, हाँ।